नागिन। जाए काम बूत त होवा करे, जब मोबाइल रहत त बिना देखे रहाइस ना होत है। करबे करब, नहीं त पूरा दिने पड़ा बा। तो गया था जल्दी? टहलिया गया हूँ। टहलिया बा, मोबाइलिया देखे तो टहलिया कइ लेबे। हाँ, चाहे टहल ना होए, मोबाइल पहले देख लियो, घुसर जाओ वही मोबाइल में। तोरे कैसे निंदिया लागत बा? रतिया में जौन खेतवा रखावा जाई थे, हुआँ त सारे मच्छर रात भर नोच लिए थे, उन्हें सो मिलते, हियाँ किंचा पहुँच गए, तिहों आए गए खपड़ी चाटे। ओ हो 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 हो, कानी कहाँ मच्छर लागत है? ठंडी के समय में पहिरे हैं स्वेटर और कहाँ कहाँ लागत है मच्छर? झूठ बोले के इनका बुलाए लाओ। ठंडी मच्छर नहीं लगते? कहाँ मच्छर लागत है? तोहरे ना लागत होइहैं, हमरे लागत ही मच्छर। हाँ, तो हमरे नहीं लागत। परेशान ना कर, मोबाइल देखे दियो हमें। देखो वही तू घुसर जाओ मोबाइल में। अपना दिन भर फुफुआई है कि नहीं? और यही माने चिल्लाई है। इनचा मोबाइल बैठे देख लिए कि लइके बैठी हैं, तो देखो इनके कितनी कला आवत है। मोबाइलिया पूरी लइके बैठी हो, किंचब लइके बैठी हो। अरे, कहा था सब ही ऐसे। भैया से कहा ना, पूरी मोबाइल लइके बैठी हो, किंचब कहाँ लइके बैठी हो? हाँ, तो का करे, वैसे सब ही कहा था। बैठो, वहीं घुसर जाओ, देखो। हल्ला करे कहो। ये कवन नागिन डांस करत हैं दोनों जने? इनसे बड़ी तो हम खुद ही नागिन हन। इनसे अच्छा डांस तो हम कई के देखाउब। अब देखो हमार असली डांस नागिन के कैसे होत है। अब देखो। या नागिन डांस। अब कीका डसी, हमार मन का तिनहिन का डसी, सबसे बढ़िया। ट्राई तो मारी। नागिन, नागिन। यह डांस होत है नागिन का। नागिन। कहाँ नागिन निकली भाई? अरे भाई, काटी से रे। ए, बाहर नागिन निकरी है? हाँ, अरे, हमें लागत है कि घुसर के कहाँ नगिनिया, नागिन। हम तो ए पर से उतरबे नहीं करब। आज बढ़िया घाम निकरा है, 3-4 दिन के बाद घाम निकरा, लेकिन बढ़िया निकरा है। हाँ? अरे, ये नागिन नागिन चिल्लात है सब। लाठी उठाई, बताई, आज हम बिना मार डारे छोड़ब ना। चल, मैं लागत यही कहूँ नीचे। कहाँ है नागिन? कहाँ नागिन है? कहाँ है नागिन? कहाँ है नागिन? आज हम बिना मार डारे छोड़ब ना। अरे भैया, हमें लागत है कहूँ घुसर ही गए। कहाँ, कहाँ, कहाँ? देखो बेटा, कहाँ है? बेटा के नीचे देखो भैया तो। आज हम बिना मार डारे छोड़ब ना, कहाँ है नागिन? अरे यार, नीचे वो उतर के तो देखबो कहाँ गए। पता नहीं कहाँ चली गई। कहाँ है? इमन तो नहीं ना? देखो भैया, देखो। देखो, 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 देखो। देखो भैया। देखो, कहाँ नागिन है? देखो भैया, ये कमरवा मा। अरे देखो, इमन देखो, आज हम बिना मार डारे छोड़ब ना, देखो। बहादुर अपना बना है, कहा तहाँ देखो, देखो, ये हमार कहूँ घुसरी तो नहीं ना? अरे देखो, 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 इमन देखो, आज हम बिना मार डारे छोड़ब नहीं, तो आवे हम। हम लाठी वाठी लेके आवे हन या लाठी रखे हन और मार डारब। अरे देखो नहीं, हम के जड़ दियो तू। नहीं। भाई, पूरा टाइम क्यों देख के हमरा ऐसे खुदा डर लागत है। अरे नीचवा, नीचवा, नीचवा नहीं ना। के पे नहीं, बिस्तरा पर, तू इतना देर से हेरत रहा तो वही। का जनी कहाँ काट के चली गई। भाई उतरत नहीं, वो कहता नागिन, नागिन। आज बिना मार डारे हम छोड़ब ना। नीचवा उतर के हेर लियो, कमरा में कहूँ गए हुए। डरपोक दोनों भाई हैं। बिना मार डारे अरे ओ भैया, भैया, तू हुआ कहाँ गिर पड़े हो? अरे उठा, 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 उठा ले, उठाओ, आज मार डारब हम। हमार नागिन मार डारब। देख भैया, इमे देख, देख, देख। अरे भैया। छुआ नहीं करे में, एम कहूँ घुसरी हुए तो। हे भैया, तू इधर बैठा तो, इधर बैठा। है। पता नहीं कहाँ घुसर गए भैया, ये वहीं रही ही। अरे आज हम मार जरूर डारब। अरे दोनों जने जुटा, कम से खिड़कियाँ खोल के देख लियो। खिड़किया में कहाँ पागल घुसर जे, वहाँ तू पागल ही हो का? खिड़किया में नागिन घुसर जे? और तू काहे बार बार खोले बैठी हो? हम तो नागिन डांस करत रहे हैं। नागिन डांस? हाँ। और ट्राई करत रहे हैं कि डस के तुहिन का कि देखी का बात की डस ली कि नहीं। तुहिन डसियो हमका? हाँ, ट्राई करत रहे हैं। हम कही कौनो नागिन डस लिही, हमें कौन पता रहा बड़कई नागिन डसे है। यही तो गुहार मचाए रहे हो। अरे भैया, हमें का पता, हम तो पहुँच के और हम जानी पूरे नागिन निकली बा, हम तो आज खुद ही पता नहीं कि तू इतना नहीं जानते कि डांसवा करती है तो का डस लीन, तो इनके काटे हम नागिन काट लीस पूरे के। हम जानी पूरे निकली बा। धत तेरी की, हमरे भैया एकदम हदन की बीमारी होइ गई रही है। अरे हमहू घबराए गए, हम तो लाठी डंडा सब लेके आए, हम कहना आज मार जरूर डारब। जा यार, नीचे उतरे नहीं, यही कूदा की है डर के मारे। मार बाही वाही बटुआ डंग के अब मार डारब। तो देखती रही दोनों जने को। जा यार, यही तू बहादुर, और तू तो का जनी कवन नागिन ठारी है भगवान। भैया। हम उतनी दूर से आए, बिना नीचे ना आए चला आए हैं। अरे, जब नागिन डांस करके सिखत रहे, तो उमा नगिनिया डसी सी, तो फिर हम कहा, हम की का डसी, तो तुम्हें पहुड़ा गया, तो हम कहन लावे नहीं डस के देखी। हाँ, यही डस के देखे। ये तो हमार जीव भैया ऊपर से नीचे हो अरे, गया। हमारो जीव ऊपर से नीचे होत रहा, हमार तो लागत रहा ना, बीपी हाई होते है। ए भैया, हम तो कहेन अब्बे पाँचों मिनट न बीते निपुर जाबे अब्बे हम, बहुत डर लाग रही भैया, हमें कब पता पड़ लागी। तो बताओ, हमरे डर से तुम्हें पता ही नहीं चली, और ये बगल दोता बगल डांस करके सीखत रहे ना। काम बूत करे ना, नागिन बने रहे, जाओ रोज भैया। ऐसे झूठे गुहार करबो, तो कहियो वही गड़रिया वाली निहा धोए रोज झूठे गुहार करे। भैया, हमें कौन पता, हम तो आराम से सोत रहे ने, हमें कौन पता कि यहाँ नागना बनिए हैं। रोज गोहराए, "भेड़ी लइगा, भेड़ी लइगा", जे यहाँ पूरा एक लइगा, वह केहू ना आए। नागिन बनी रही। चलो भैया, अपन काम करो तू, हमार हियाँ चले दियो हमें। होता है, नागिन बनी रही। डांस करत है, सबई तो मोए मोए वाला डांस करत है। और हम नागिन डांस सीखत रहे तो कौन भेजा होइगा? वो आए बड़ा मरैया बना रहे, लाठी लेके। अरे उठबू, टहल वहल करे चलबू कि नाही? अब नागिन से नगाना बन गए हो तू भैया। तोहरे जाति बन गए होई तो। तोहरे जाति बन गए। ए भैया, हियाँ आओ, हियाँ आओ भैया तो। एक दो लत मारब, अब नागिन नहीं नगाना बन जाएंगे, नागिन बने चलिए हैं एकदम से। अपना दोनों ने तो सहूर ना, ना नागिन डांस करे का, और जब किंचक हम कहन कि लाओ कह के देखे तो हम चिल्लाने नागिन निकरी है। और लाठी लेके दौड़िए और डेरपुआ दोनों जने यही बिस्तर भरे कूदत हैं, भुइयां में नहीं तो जब चिल्लाने तो अब लाठी लेके नहीं तो काव करिए, गोहराई नागिन, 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 तो हम कहन निकरी बा जाई मार दी। बहुत डरपोक ना होता तो निचवा को हेर ले होते। ये तरह भैया, ये पर से उलट गए हैं, अब घाटी उलट गए होते इनके। वो गलती से उलट गए, ठीक है, और निचवा उतार के नहीं काव कहा थी न, ये रत रहे हैं। आवर है, नागिन मारे। जब नागिन निकरी गोहरायो तब है तो आए। तो भैया, जैसे अपना नागिन, वैसे नागिन किन के धुन चढ़ी है, नागिन बनी रही। बहुत सीखे के सहूर नाही। जब बियाह तय भवा, तो फोने बतलाए, तो कहा कि तोहार तो अँखिया श्री देवी के लागत है, तोहार सकलिया श्री देवी के लागत है। अरे वनहू तो नागिन बनत रहीन है। तो हम कहन, हमरे में कौन कमी नहीं है, जो कहत है कि तू श्री देवी लागत ही, तोहार अँखिया ऐसे लागत है, तोहार मुँहा वैसे लागत है, चेहरवा वैसे बा। और आज हम जब नागिन डांस करे लागेन, उन्हें के देख के, तो ऐसे भाई हमें नागिन बनाए दीन, अब मारी डारे होते। जनिए न सुनिए, अपना दोनों भाई के सहूर नहीं एको पैसा के। अब आवा रहे नागिन मारे, और डेरात हाँ वही बिस्तरे कूदत हाँ घमर घमर। उतरे भुइयां में नाही। बड़ा नागिन मारे वाला बना है।